अम्मा हो, खाना खाए का सोचत है कि दोनों बहिनियन के घरे चला जाई, न्योता दे के चला आई। हाँ, बिहान दोनों मिली चली अइहैं गोद भरैया में मलकिन का। हे बेटवा, कौनो जरूरत नाई बाटे दोनों बहिन के यहाँ जाए के। तहार सग सोदर बहिन तहार ललका हुए, तो उन्हीं के यहाँ चला जाओ, अपने बहिन बहनोई से और उनके पूरे परिवार से बोल दियो कि बिहान हमरे मेहरारू के गोद भराई हो, 7वाँ महीना चलत बाटे उनके, तो गोद भराई के रसम बाटे और घर भर के आवे के बा, कौनो बहाना नाई चली। और रही के तोहरे मोटका बहिन के, तो जरूरत नाई बाटे, तोहरे कौनो सग सोदर बहिन नाई हो, सौतेली हो, सौतेली। हाँ, तो फोन कइके बोल दियो और कह दियो कि आवे के बाटे, घर भर के ना कहे हो। हाँ, खाली मोटका कह दियो कि दोनों परानी चला अइहैं, अइहैं तो अइहैं, नहीं अइहैं तब ठीक बा। अरे अम्मा, ई दोनों बहिन में काहे ते इतना ते भेदभाव करेले? मानी था मोटका दीदी हमार सौतेली हुए, लेकिन भेदभाव ना करा कर अम्मा, अच्छा नाहीं लागत है। एक तो मोटका दीदी का बियाह शादी भी एकदम गरीब घरे कइ दिहू, बेचारी वैसे परेशान रहा थी, और यहाँ आवत ही तो भेदभाव करेलू तो और परेशान होइ जाती। अच्छा नाहीं लागत है अम्मा, ई कुल नाहीं करे के चाही। अच्छा, हमरे ही पेटे का लड़का, अब हमें सिखइबा कि हमें का करे के चाही, का नाहीं? अरे अम्मा, ते तो नाराज होत है। हम थोड़ी ना सिखा पाए, ते महतारी हो, ते अच्छा बुरा कुल जानत है, तुम्हें थोड़ी ना केउ बता पाई का अच्छा बा का नाहीं। तो बहस काहे करत हो सासू अम्मा से? अम्मा सही तो कहत ही, जे आपन सग सोदर बाटे, तेकरे घरे जाए के उन्हें बोल दियो, न्योता दे दियो, और जे तहार सग सोदर नाहीं बाटे, तेकर फोन कइके बोल दियो, अइहैं तो ठीक, नाहीं अइहैं तो ठीक। ठीक है, ठीक है मलकिन, अम्मा जौन कहत बा उहे होई। आ एक बात और सुन लियो कान खोल के, जरूरी नाहीं बाटे कि नियत चाल में जौन हमरे ललका बिटिया खत्ती लायो उहे से हम मोटको खत्ती लेके आयो। हाँ, वो ले आयो 200-400 वाला साड़ी, पाई जइहैं, वही में खुश होइ जइहैं वही। हमरे बिटिया कम से कम लेके आयो 2-2.5 हजार तक का साड़ी, नियत में दियो काहे। जब कौनो नीके सुके लड़के बच्चे दे दिहैं, तब छठी बरही करबे, तब अपने बिटिया के सोने का सामान मान दिया बाय। मोटका के कौनो चानी ओनी के सामान दे उठी। ठीक है अम्मा, जैसे कहत है वैसे होई। खाई ली थे तो हम चला जाई था। ठीक है, खाई लो जाओ, जैसे कही ना वैसे करा करो, अपने अपने मन के ना होई जावा करो। ठीक है अम्मा। रोटी सब्जी खाई लिहन, अब चली तनी आराम कइ ली। थोड़ा थोड़ा अब सिहरावन लागे लाग। हाँ, दिना छोट होत है, पता ही नाहीं चलत है कब सुबेर होइ जात है, कब संझा होइ जात है। हाँ बहिनी, आज देवउठनी एकादशी हुआ, भात नाहीं खाए के चाही, तो मोटका दुलहिन आज भात नाहीं बनाए रही, सब्जी रोटी खाएन है। अब चली आराम कइ ली। और हाँ, आप सबके देवउठनी एकादशी का बहुत बहुत शुभकामनाएं। आज तुलसी माता का विवाह बाटे, तो पैसा ऐसा इकट्ठा किया है थोड़ा बहुत बटोर के, उन्हें खातिर साड़ी उड़ी लेके आई, संझा के हमहू प्रोग्राम रखी थे, तुलसी माता का विवाह हुआ कराई थे। हाँ, थोड़े में चाहे जौन बा तुलसी मैया के विवाह कराई ला हम। सासू अम्मा। हाँ मोटका दुलहिन, का भाई? अम्मा हो, हमरे भैया फोन किए रहिन, उनके मेहरारू के 7वाँ महीना चलत बाटे ना, तो गोद भराई उराई के फंक्शन वंक्शन रखे हैं, तो बोलाइन है कहिन कि दोनों परानी का आवे के है। अरे मोटका दुलहिन, ई तो बड़ी खुशी का बात बाटे। जाओ तब चला जाओ, आज जाबो कि बिहान जाबो, कब बाटे गोद भरैया? बिहान है सासू अम्मा। अच्छा अच्छा, बिहान है, तो कब जाबो, आज कि बिहान? सोचत है अम्मा कि बिहान जाबे, बिहान चली जाई और 2 दिन रुक के तनी भर भौजी के नीक नोहरा बनाए न खियाई देई। अकेले चौकेले हैं, जौन मन कहत होई तौन बनाव नहीं पावत होई हैं, तो पूछ पाछ के अपन उन्हें बनाए नहीं के नीक नोहरा खियाई देब, जौन उनके मन कही 2 दिन रुक के। बहुत अच्छी बात बाटे दुलहिन, चली जाओ, जाओ, रुक जाओ अपन 2-4-10 दिन। हाँ, बनाए के खियाए, सेवा पानी तनी अपने भौजाई के कई दिहु। लेकिन सासू अम्मा, एक ठो टेंशन है, वो बिहान गोद भराई बा, तो ऐसे खाली हाथ जात अच्छा नहीं लागत है ना, तो कुछ ना कुछ तो लेके जाए के पड़ी, तो का ले जाई सासू अम्मा? अरे दुलहिन, त एतना काहे तू टेंशन ना बाटियो? हम हई ना, मर मजूरी कइके हम बटुअरे रहन, धान वान काटे रहन दो चार जनई के, त पैसा बटुअरे रहन, त ले लियो का 500 रुपया बाटे, अपन 400 का साड़ी ले लियो और 100 रुपया कोनो मिठाई ले लियो, चली जाओ, काहे झूरे हाथे जाबू, ले लियो दुलहिन, टेंशन ना लियाओ। ठीक है सासू अम्मा, तब बिहान सुबेरे बनाए बनाए के हम खाना पानी धई के फिर चली जाबे, ठीक है? और ऐसे जात के मार्केट में से साड़ी और मिठाई उठाई ले लियब। हाँ दुलहिन, चली जाओ, अपन ले दे के जा। गरीबता बहुत कठिन चीज हुआ, तुलसी मैया माफ करिहैं। धरे रहन पैसा उनके साड़ी का और सब सामान लावे का, लेकिन अब का करी, इज्जतिया तो देखे के बाटे। भौजी, हले ई मिर्ची खाए ले गरम गरम, एकदम ताजे लेके आई ही, कड़क कड़क बाटे, बहुत अच्छा है भौजी। का हो बड़की जिज्जी, तोहरे बाहर खाली मिर्ची, जिलेबी और खुरमा ही मिलत है, और कोनो मिठाई नहीं मिलत है का? हैं? हम नहीं खाबी कुल ई मिर्ची मिर्ची। अरे भौजी, कोनो नीक और महंगा मिठाई खरीदे के लिए ना पैसा लागत है, पैसा। तो इनके लोग के उहे औकात बाटे दीदी का। हाँ, बड़की दीदी का ना ई मिर्ची, खुरमा और जिलेबी ही का औकात बाटे। छियना मिठाई, रसगुल्ला और खोआ मिठाई नहीं। सही कहा था ललका बिटिया, औकाते भर तो खरीदी है, उनका औकात उहे जलेबी खुरमा इक्का बाटे। शर्मो नाई लागत है कि जब जाई थे तब इहे लइके जाई थे। चली ये मुंह उठाए के लइके हमार बेइज्जती करावाए। कितना बेइज्जती होए पड़त है हमरे मेहरारू का, का करी, उतना हमरे कमाई धमाई नाई बाटे कि महंगा से महंगा मिठाई और बढ़िया बढ़िया सर सामान लइके आई। अब हमरे जितने चादर ही उतने तक गोड़ पसारब। हटा बड़की जिज्जी, ई मिर्ची मिर्ची ले जा, तू खाई लिहू। हाँ, हम नहीं खाब, हटाओ। अरे भौजी, बहुत प्यार से लइके आई, एक बार खाई लियो, थोड़ा ही से खाई लियो भौजी। कह दिहन ना कि हमें नाई खाए बा, हमें नाई पसंद है, तो काहे जबरदस्ती करत बाटियो? हटाओ, कह दिहन, हम नाई खाब अब। अरे मलकिन, नाई खाए मन बा तो काहे तू जबरदस्ती करत हू? हटाई लियो। ठीक है भौजी, नाई मन बा तो ना खा। मिठइया, कपड़ा पकड़ो और सड़िया वाला झोरवा दे दियो। लाओ सड़िया दे दी भौजी के, गोदिया भर दी। हाँ, लाओ। भौजी, ई साड़ी और नारियल हमरे पूरे परिवार के तरफ से तहार गोद भरित है। एका लियो और ढेर सारा आशीर्वाद हमरे और हमरे सास के तरफ से। 300 रुपल्ली वाला साड़ी लेके आए बा दीदी। अरे भौजी, ई सड़िया ते पहिनबे? हाँ, 300 रुपल्ली वाले रोडवा वाला सड़िया हुए, दीदी लेके आए ही। अरे दीदी, ऐसन साड़ी हम कबो पहिनी थे इतना सस्ता? शोरूम के साड़ी 1000, 2000 के पहिनी थे, ई 300 रुपल्ली वाला हम साड़ी पहिनबे? केहू के गरीब दुखिया के दे दिया। हे भौजी, हमरे जौन जूरत आटत बाटे ना, हम दीत है। अब तू चाहे पहिनू चाहे फेंक दिहू, कौनो वास्ता नाई बाटे हमें। लियो भौजी, स्वीकार करो और आशीर्वाद दीत है। जैसे भगवान तुहें यहाँ लाई बनाए हिन, वैसे तहार लल्ला बच्चा अच्छे अच्छे होई जाए, जुग जुग जिए, खूब नाम रोशन करे तहार। ये आशीर्वाद तो बाय तोहरे घरा वालन का, और कोनो चीज बाटे देवे लेवे का? यही नाते हमार नाई मना कहत रहा तुहें बुलावे का। इतना सारा नात रिश्तेदार आहिन, दुल्हन का पूरा परिवार नैहरे से आहिन, सब ताकत बाटे मुँह कि ई बड़की नंदिया हुए, कितना सस्ता सस्ता चीज दियत बाटी, कितना बेइज्जती हुअत बा हमार। अरे मोटका, तहार देख कभी नाई आँख खुलत बाटे। यहाँ देखत बाटी कितना कुल गिफ्ट लेके आए बाटी, देखा समनवा बजुइयम धरा बाटे दुल्हनिया के, कितना कुल गिफ्ट पैक कराए के लेके आए बा। और ऐसे लल्लू पल्लू वाला नहीं, एकदम महंगा महंगा वाला गिफ्ट। तू देख के नहीं होला कि लाओ महंगा महंगा लेके चली बढ़िया। आए तो सासू अम्मा, होई गए, इनके वाली होई गए, अब आगे केहू के और बोलाओ, सबके अपन काम आगे बढ़े, हमार बैठे बैठे कमर दुखात है। दुल्हन तू टेंशन ना लियो, सबके दे लइका होई गए बाटे, ये लास्ट बची रही मोटका बिटिया, तेनहू के दे उठा बाटे, अब जा तू आराम करो। आ ललका बिटिया। हाँ अम्मा। बिटिया, हम तो कहत है कि तू तनी 2-4-10 दिन तक रुक जातू तो बड़ा नीक रहत। हम सोचे रहन कि यहाँ पे रुक के भौजी के जौन मन कही तौन बनाए के खियाई पियाई, 2-4 दिन तनी सेवा पानी कई देब, लेकिन यहाँ का माहौल ना रुके लायक नाई बाटे। ना रुक सकते हम। हमरे साथे साथे हमरे आदमी का भी बेइज्जती हुअत है, हमरे परिवार का भी बेइज्जती हुअत है। अब जैसन बियाह के भेजे हिन जौने घर में, वही तो रहब हम। हमरे ना इतना औकात बाटे भारी भारी सामान लावे के, तो हम कहाँ से कर्जा कुआं में ले ले? लेकिन इनके सब है ना, एक एक छिन नहीं छोड़ती हमार बेइज्जती करे का। हमार बेइज्जती हुई हम बर्दाश्त कर लेब, लेकिन हमरे साथे साथे हमरे आदमी के, हमरे परिवार के बेइज्जती हुई, ये हमसे नहीं बर्दाश्त हुआ था। ठीक, हम 2-4 दिन नहीं, लेकिन 2 दिन रुक जाइत है। भौजी के हाथ से नीक नीक बनवाए बनवाए के खाई लेब, पी लेब, तब जाब। हाँ बिटिया रुका। बड़की जिज्जी, तो अपना जाती हो? हाँ, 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 भौजी हम जाइत है। बड़की जिज्जी, कहाँ रुके भरे को का टाइम बाटे? अब यहाँ कटिया उटिया चलत बाटे, इनके खेते कुल धान भी काटे के पड़त होई दीदी के, है कि नहीं दीदी? हाँ बहिनी, सही कहत बाटे। हमरे सबके हुआ कमाए हुआ तो काम करब नहीं, करब नहीं तो खाब कैसे? अच्छा, तब खाए वाली तब चली जायु, खाना बना बाटे, मेर मेर का पकवान खाई लियो, और अपने बूढ़ा खातिर लेके चली जायु। ठीक है अम्मा, चलो हो, खनवा खाई लियो, ओकरे बाद चल चला जा घरे। अरे रुका, रुका हो बिटिया, अब अपन नियत चाल लेके जाओ। इतना हमार मेहमान आई न, तुहाँ हम कहाँ हेरब कि कहाँ गई, कहाँ गई। अब खाए के जाबे करत ही तो सा अपन विदाई भी लेके जाओ। हेलो, लिया हमरे तरफ से साड़ी। तू तो 300 वाला लेके आए हो ना, ई 1000 रुपया वाला साड़ी है, 1000। अरे अम्मा, ई बड़की जीजी जितना खर्चा नहीं की, वैसे ज्यादा पाई गए। 50 रुपया का जिलेबी ले ली और 300 रुपया की साड़ी, 350 रुपया खर्चा की और 1000 रुपया वाला साड़ी पाई गई। रह दे अम्मा, हमें नहीं चाही, हमरे बहुत बा साड़ी वाड़ी अम्मा, रह दो, दे दो, इहो केहू के दियो, कामे आ जाई। अरे लिया, लिया मोटका, बारात वारात विदा करे लायक बाटे, बार बार ये देखी तो साड़ी पहिन पहिन आवत हियो, कहा तो कि साड़ी बहुत बाटे। हेलो ललका बिटिया, हेलो, चानी के पाउजी अब 2000 का साड़ी, अब भाई जैसन तू दिए हो, वैसे तो पैबू, लिया। जैसे दिए, वैसे पाई, जेकरे जौन लायक बाटे, उहे मिली। लिया बिटिया, तू ई तहार हक बाटे पहर। मलकिन, ई कुल प्रोग्राम होई गा बाटे तो काहे खड़ी हू? आओ चलो, खाना खाई लो, घरे चलो, अम्मा अकेले बा ना घरे। हाँ, सही कहत हो, चलो। देखत हू सासू अम्मा, कैसन दुम दबाई के भाग गई, जरी गई जर, कि अपने बिटिया के कैसन सर सामान दियत बाटी नीक नीक, और हमें खाली साड़ी दी हैं। हाँ, तो ही जर सुलुक जाए, हमार बिटिया जैसे लइका आए वैसे तो पाई, लइका आए बाटी 300 रुपल्ली वाला साड़ी, बड़ी आई ही। ए ललका बिटिया, हले, जब डिलीवरी उलीवरी होई जाई, कोनो बाल बच्चा अच्छे से होई जाई, तब कोनो सोने ओने का सामान दिया। अले अबहिन चानी का पाउजी अब, 2000 का साड़ी बाटा है। ठीक है अम्मा। 2 महीना बाद। दुलहिन, ए करे, नवा महीना चलत बाटे, हाड़िया से पेट निकला है, उठब बैठब बेचारो के भारी भय बाटे, भारी। भगवान से मनाइत है अच्छे अच्छे वनहू का मनई करें, हाँ, चाहे लड़की हुए चाहे लड़का हुए, भगवान वह लायक करें। ले आओ दुलहिन, भूख लाग है। लाइत है सासू अम्मा खनवा। हाँ, ला दुलहिन, खा ली दुई कवर, भूख लाग बाटे। अरे बाप रे दादा, अरे मोरे मैया हो। हे माँ, माता जी, ई कैसन पतोहिया हमारे गिर गा दादा। अरे बाप हो, पतोहिया, ए पतोहिया। अरे माई, ई मुड़वा हमार कैसन नाचत बा, ई गोल गोल काहे घूमत बा पूरा धरतिया। आई, आई, अरे बाप। अरे दादा हो, टूटी गा गोड़वा हमार रे बपई। ई का होत बाटे हमरे घर परिवारवा में? अरे माई हो। आय, आय, अरे अम्मा, अम्मा हो। अरे या बेटउआ, बेटउआ जल्दी आओ। अरे अम्मा, ई कैसन निचवा गिरी पड़ी है? अरे बेटवा, हमें छोड़, तोर मेहरिया, मेहरिया भी गिरी गई बाटी। देख ओका कहूँ ठाई ठुआ चोट तो नहीं लग गए। हाय रे बाप रे बाप, ई हालत में दुलहिनिया गिर गए। ओका देखे चक्कर में हमरे चक्कर आई गए। हम गिर गए बेटवा, संभाल अपने मेहरुआ का है। अरे, ई मार मेहरुआ कैसे गिर गई बाटी? अरे बाप हो, मलकिन। अरे दादा हो, मलकिन, मलकिन ना करो, जल्दी से ले चलो हमें हॉस्पिटल, बहुत दर्द होत बा, तकलीफ होत बा हमें बहुत ज्यादा। अरे बाप रे बाप, अब हम का करी? माई के उठाई कि मेहरारू के उठाई? कैसे का करी? हमरे कुछ समझ में नहीं आवत बा। हम मेहररुआ का हॉस्पिटल भी ले जाए, बहुत जरूरी बाटे, लेकिन अम्मा के ई हालत में कैसे छोड़ के जाई? अम्मा के लगे केउ नहीं रहि गा बाटे। अरे बाप हो, अब हम का करी? अरे बेटवा, काहे टेंशन लियत हो? बिटिया के हमरे बुलाओ, ललका बिटिया का है। अब सुनिए ना, अब भागी दौड़ी आई है। अब सुनिए जो ऐसे भाई के हमरे नैहरे में, अब दौड़ा दौड़त आई है। हाँ, लगाओ फोन लगाओ, और दुलहिन का तू ले जाओ, और यहाँ पे बिटिया रही हमार देखभाल करे खातिर। हाँ, अम्मा सही कहत है, हम बोलाइत है, ललका दीदी तो यहीं नजदीक है भाई, चलिए यहाँ बदौड़ के तुरंत आए। कौने टाइम पे हमरे मेहरारू तबीयत खराब भा है कि फूटी कौड़ी नाई बाटे हमरे लगे। अब हम का करी, कुछ समझ में नाई आवत बाय। अरे बेटवा, पैसा कौड़ी टेंशन ना लियो, ललका बिटिया के लगे हमरे फोन लगाओ, वैसे मंगबो ना तब तुरंते देई, तुरंते। बहुत पैसा बा ओकरे। लगा बेटवा, लगा फोनवा, बोलाई ले ओका, कहीं से पैसा ले आई, जितना तक मंगाओ मंगाई ले। हाँ, हाँ, सही कहत बा अम्मा, ललका दीदी लगे बहुत पैसा बाटे, मांगब ना तो मना नाई करी, इतना सब कुछ हमरे सब ओकरे लिए करी थे, हम तो उ नाई कह सकत ही, जान न्यौछावर कइ दी हमरे लोग के लिए। तो हम लगाई थे फोन और बोलवा ली थे, बोल दी थे दीदी की कुछ पैसा भी लेके चली आओ जल्दी से, भौजी का और अम्मा का इलाज करावे के बाय, ऐसे ऐसे बात है। हेलो। हाँ भैया, बोल। अरे बहिनी, का बोली, तोहरे भाभी का बहुत ज्यादा तबीयत खराब बाटे, हॉस्पिटल ले जाए के बा, हॉस्पिटल। अच्छा भैया, तब ले चलो हॉस्पिटल, कहाँ का बाटे? अरे बहिनिया, जेबी में पैसा नाई बाटे, सोचे रहन कि दुई एक दिन में व्यवस्था करबे, लेकिन ओकरे पहिले तकलीफ होइ गए, गिर गई, गिर सीढ़िया पर से। अम्मा खाना देवे जात रही, गोड़वा ऊपर नीचे होइ गए, गिर गई, ई नाते दिक्कत आई गई बहिनिया। हमें 50,000 रुपया चाहत रहा, दे देते तो बढ़िया रहत बहिनिया, 2 दिन बाद आई ना तो का हम दे दियब। अरे भैया, 50,000 कहत हयो, यहाँ जहर खाए के 1 रुपया नाई बाटे, कहाँ दे दी तुहैं? लड़कन के फीस ऊस भरे के रहा, फीस ऊस भर दिहन, पहिले बोले होते तो दे दिए होतन, लेकिन अभिन तो बाय नहीं भैया, अब हम कहाँ से देई? अरे दीदी, लाख 50,000 ते हमेशा अपने लगे धरे रहत है, कहाँ ते कहाँ से देई? अपने लगे धरे ओरे हो तो दे दे दीदी, तोका हम 2 दिन बाद दे दियब। नाई भैया, अब तू अपन कहूँ बंदोबस्त कइ लियो, हमरे लगे नाई पैसा बा, हमसे ना उम्मीद रखो। ठीक बाटे बहिनिया, कहूँ ना कहूँ से तो हम व्यवस्था कइ लेब, लेकिन हे बहिनिया, मेहररुआ के संगरिया संगरिया अम्मो के भी दिक्कत बाटे, गिर गए बाटी चक्कर खाई के, मेहररुआ हमार गिरिस ना, वही में टेंशन में अम्मा का बीपी हाई होई गए, गिर गए, लागत बा बहुत ज्यादा चोट वोट लग गए बाटे, तो घरे के बाटे नहीं तो चली होते बहिनिया, संभाल लेते तो बड़ा नीक रहत। अकेले हम परेशान होई गई बहिनिया, चला आओ। ए भैया, हम नाई आ सकतन, हमरे घरे बहुत काम बाटे, हम नाई आ सकतन भैया, अब अपन एडजस्ट करो ही, देखो संभारो। ऐसे काहे करत है बहिनिया? इतना हम तोरे खातिर जान निछावर करत ही और ते सीधे सीधे मना करत है। अम्मा के देखभाल करे खातिर बलावत है तोका, भौजी डिलीवरी संभाले खातिर नाई। चाहे जौन हो भैया, हम नाई आ सकतन। अब है, आवत बा भागी दौरी आवत बा। कहत रहन ना कि आई जाई बजे से सुनी तो। आवा जा, आवा जा हमरे बिटिया का, हम संभाल ली। ये हम रखी थे। का कहत ही मम्मा, तार बिटिया आवत ही, तार बिटिया कहत ही हम नाई आइब, हमें लगे नाई टाइम बाटे। हैं? का कहत ही? टाइम नाई बाटे? ऐसे कैसे नाई टाइम बाटे? ओकरे लिए हम जान अपन निछावर करी थे, और उनके भतार काटा पास टाइम नाई बाटे? अरे दादा हो, तोहरे लोग ही पंचायत कइले अब्बा हमार परनवा निकल जाई। अरे मलकिन, ऐसे ना बोलो, अब हम का करी, बहुत दुविधा में फंस गए है। अम्मा का तबीयत नाई ठीक बा, तोहरा नाई ठीक बा, हम कैसे का करी, कुछ समझ नाई आवत है। अरे बेटवा, बुलाई जा दुल्हनिया का, हम अपने आप का संभाल लेबै। मोटका बिटिया के लगे भी फोन नाई कई के बुलाए सकतन। उ कैसे आई? इतना ओकर बेइज्जती हमरे सब किए है। कब हम अपन ओका बिटिया नाई समझन तो उ कैसे आई? उ तो तुरंते मना कइ दी कि हम नाई आइब। या माँ, एक बार फोनवा लगाई, क्या जाने दीदी आ जा बड़की। हमें तो नाई भरोसा बा बेटवा, लेकिन लगाई के देखो। हेलो। हाँ भैया, का हाल चाल है? कैसे फोन की हो? अरे दीदी, हाल चाल एकदम खराब बाटे। अरे बाप रे बाप, का होइगा भैया? दीदी, तोहरे भौजैया के हालत खराब है। अम्मा के खाना दियावे जात रही, सीढ़िया पर से पैरवा फिसला के पीछे में गिर गए, ओकर हालत खराब है। वो कह दिया कि अम्मा का चक्कर आइ गए, बीपी हाई होइ गए, अम्मा गिर गए, गोड़ वोड़ में चोट लग गए बाटे, उठ नाहीं पावती। अब हमरे कुछ समझ में नाहीं आवत बा दीदी, जेबी में हमरे 1 रुपया नाहीं बाटे। अब हम केका लइ जाई, कैसे छोड़ के माई के हम जाई अपने मेहररुआ के लइके आई? घरहू के देखभाल करे वाला नाहीं बाटे। अब हम हॉस्पिटल में जाई, यहाँ अम्मा कुछ होइ जाए तो हम का करब? अरे भैया, तो काहे टेंशन लेत है? पैसा कौड़ी का भी बिल्कुल टेंशन ना ले, हम आवत हई, हम आवत हई, कुछ ना कुछ बंदोबस्त कई के हम अम्मा के संभाल ली थे। तो जा, जा भैया, जा हॉस्पिटल में, हम पैसा कौड़ी के भी बंदोबस्त कराई दी थे। जा भैया, ते टेंशन बिल्कुल ना ले। अरे हमार दीदी, अरे हमार दीदी, हम तुम्हें बताए नहीं सकते कितना बड़ा बोझ हल्का कई दियो। ठीक बा दीदी, ते आओ तो हम मेहररुआ के लेके चलत हई हॉस्पिटल। हाँ भैया, तनिको भर देर ना लगाओ, तू चलो, चलो, पैसा कौड़ी बिल्कुल भी टेंशन ना लियो, चाहे जितना लागी हम कुछ ना कुछ करी थे। भौजी कुछ नहीं हुआ चाही, लेके जा भैया, देर ना करो। हाँ, हाँ दीदी, हम लेके जात हई। मलकिन, हे मलकिन, तनी हिम्मत कइके उठो और चलो, चलो, बड़की दीदी आवत बाटी, पैसा कौड़ी का हम बंदोबस्त करी थे और आवत ही अम्मा के यहाँ देखिए संभारिए, उठो। हाँ, हाँ, ले चलो, ले चलो हमें। अरे मोर माई हो, अरे दादा हो। आय, आय, अरे बाप हो, अरे मोर मैया हो। बताओ, जौने बिटिया खरती जान निछावर करत रहन, उ ठेंगा देखाई दीस। और जेका हम इतना अपमान करत रहन, जेकरे ऊपर तनिको भरोसा नाहीं रहा कि वो हमरे दुखे सुखे कामे अइहैं, वो दौरी आवत ही। अरे मोर माई, हमसे कितना बड़ा गलती होइ गए, कितना बड़ा हम पाप किहन दादा। वो बिटिया कितना हम सतायन, कितना परेशान किहन, लेकिन वो बिटिया देखा कुल भुलाए के कैसन भागी दौरी आवत ही। भगवान हमें कभो नहीं माफ करिहैं। अरे मोर माई हो, सौतेली बिटिया होई के हमार दौरी दौरी आवत ही। और जौन हमार सग सोदर रही, उ सुन के कहत ही हमरे लगे टाइम नहीं बाटे। बताओ, जे हमरे दुखे में नहीं, वो हमरे सुखे में कैसे? बिल्कुल नहीं, बिल्कुल नहीं। अम्मा, हे अम्मा, अम्मा हो, ठीक ही हो ना अम्मा? हे अम्मा, आई गयो मोटका बिटिया, आई गयो। अम्मा, हम आई गएन, आई गएन अम्मा। हमार जियरा एकदम घबरात रहा कि का जानी कैसन अम्मा हमार होइहैं। अरे हमारे अम्मा, तू ऐसे जमीनिया तब से पड़ी बाटी हो। हाँ बिटिया, नाहीं उठ पावत हई, बहुत जोर से कमरिया में चोटिया लाग गया बाटे। आ यहाँ टेंशन भी बाटे, दुलहिन का कौनो खबर नाहीं आया बहिन। अरे हमार बिटिया हो, हमें उठाए खटिया पे लेटाओ। हाँ, हाँ, अम्मा, उठाई था, उठाई था, मत तू बिल्कुल टेंशन ना लियो, भौजी एकदम ठीक होइहैं। हाँ, लेटो अम्मा, लेटो, हम मोम वोम लगाई दी थे, गरम तेल वेल कई के ना अच्छे से मालिश कई दी थे, ओकरे बाद यहाँ के डॉक्टर का बुलाई दी थे, देख सुन लिहैं, सुई उई लगाई दिहैं, बस तुम्हें आराम पड़ जाई, तू टेंशन ना लियो अम्मा। अरे हमार मोटका बिटिया, कितना परेशान हुआ था बाटियो, एक टोकवा सुनियो भागी भागी चली आयो। हम तो जानत रहन कि हमार ललकी बिटिया सुनी अब भागी चली आई नंगे दौरे, लेकिन उ सुन के कहत बाटी हमरे लगे टाइम नाई बा। आ तुहे तो हमें बिल्कुल भरोसा नाई रहा कि तू अइबू। आ तू सुन के भागी भागी चली आई बिटिया, हमें माफ कइ दे, तोहरे साथे बहुत गलत किए है। अम्मा, अभी निकुल टाइम नाई बाटे बात करे का, तू टेंशन ना लियो। हम भैया के लगे फोन लगाई के भौजी का हाल चाल लिए, देखी का हाल चाल है। कुछ पैसा लेके आए ही, कुल पैसा हम भैया के भेजवाई दी था। हेलो, हेलो भैया। हाँ दीदी। का बा भैया, भौजी का हाल है? दीदी रे, बहुत हालत खराब बाटे। डॉक्टर कहत बा ऑपरेशन करे के पड़ी, ओकरे लिए 1 लाख रुपया लागी, 1 लाख रुपया दीदी। अरे तो भैया, तो टेंशन काहे लेता है? डॉक्टर का बोल, जौन भी करे के बा जल्दी करो, और कुछ नहीं हुआ चाही जच्चा बच्चा का है, तो पैसा के बिल्कुल भी टेंशन ना ले भैया। दीदी, कैसे ना लियाई? अबहिन हाथ में कुछ भी पैसा नाई बा, हम का करी, कुछ समझ में नाई आवत है। ललका बहिनी से मांगेन तो तुरंत मना कइ दीन। कहा थी भैया, तो टेंशन ना ले, हम कुछ भी करी थे, कुछ भी करी थे, हम 1 लाख का बंदोबस्त करी थे। हम 50,000 लेके आए हैं और 50,000 का और हम बंदोबस्त करी थे भैया, तो बिल्कुल टेंशन ना ले। फोन लगाई थे ना तोहरे जीजा लगे, तू टेंशन ना लियाओ। ठीक है दीदी, अब तोहरे सहारा है। हाँ, ते टेंशन ना ले, हम लगाई थे तोहरे जीजा लगे फोन। लगाई इनके लगे फोन, कहूँ ना कहूँ बंदोबस्त करे 50,000 का। हाँ, सर सामान तो हम अपन कुल बेच के लेके आए ही 50,000। अब खेत सोचत है दे दी, गिरो रख दिया। हाँ, 50,000 रुपये जब भैया दिहैं तो छोड़ाई लेबै। हेलो, हेलो, झिनकू के पापा। हाँ मलकिन। कहा थई ना कि भौजी का बहुत हालत खराब बाटे। अब भैया के लगे भी पैसा नाई है, उनके पगार वगार अटका बाटे। और उन्हें 2 दिन बाद पैसा मिले वाला रहा, लेकिन आज भौजी की तबीयत खराब होई गवा है। 50,000 हम अपन सार सामान कुल बेच वेच के लेके आए है, और 50,000 कम पड़त बाटे। तो हम कहत हई ना कि वो खेतवा जौन अपन बाटे, उ तनी गिरो धई के 50,000 बेच देते हो। ठीक है मलकिन, हम अबहिने जाइत है, प्रधान के लगे खेत धइ दीत है, 50,000 हम लइके आवत है, लइके आइ के मोबाइल भेज दी तोहरे भैया का। मोबाइलिया भेज दियो, मोबाइलिया पे। भैया हॉस्पिटल में बाटे ना, तो आपन ही काम होइ जाई, भेज दियो। ठीक है मलकिन, तू टेंशन ना लियो, हाँ, संभारो अपने महतारी का और भौजाई का, ठीक? ठीक है। भैया लगे फोन लगाई, बताई दी कि टेंशन ना लिया, ऑपरेशन के तैयारी करावे, पैसा के बंदोबस्त होइ गया है। देखा, खाए के नाई आटत हमरे ई बिटिया का, लेकिन पीछे नाई हटत बाटी। अपन जर जेवर बेच के पैसा लइके आई, खेत 1 बीघा ओका गिरवा धई दी। एका कहथिन, एका परिवार कहथिन, जौन मुसीबत में खड़ा रहे ओका परिवार कहथिन। सुख में तो सभे आवत है, दुख में जे आवे ना, उहे आपन होत है। 10 दिन बाद। आओ पधारो भतीजा बाबूजी, आओ पधारो भतीजा बाबूजी, तोहरे घर में ही तोहर स्वागत है, तोहरे घर में ही तोहर स्वागत है, आओ पधारो भतीजा बाबूजी। कितना सुंदर बाटे हमार भतीजवा, बहुत गोरहर है, गोरहर, एकदम अपने बुआ खान है। देखो नकिया के कुल हमरे खान पाए है। हाँ बड़की जिज्जी, तोहरे खान है, तोहर भतीजा हुआ तो तोहरे खान नहीं होई, तोहरे ही खान है जिज्जी। चलो केउ बुआ कहे वाला भी आई गए, कितना खुशी होत बाटे। ये जरा कहत बा खूब ठुमका लगाए ली सोहर गाय गाय के। हाँ, हाँ, बड़की जिज्जी, काहे नहीं, जरूर। 12 दिन बाद छठी आइ जाई, काजर आजर लगायु, तब आपन नेक चाल लिहु, खूब ठुमका लगायु, सोहर गाय गाय के। अरे हमार भौजी, मोर भौजी, तोहे लोग खुश रहो, हमार पूरा नैहर खुश रहे, बस हम इहे चाहित है। तोहे लोग खुश देख के ना, हमहू एकदम खुश रहित है, हमरे लिए उहे सबसे बड़ा गिफ्ट है। हे हमारी जीजी, बहुत अच्छी हो, तुम्हें पहचाने में हमें बहुत देर होइ गए, बहुत दुर्व्यवहार तोहरे साथे किए है। जेका आपन समझत रहन, ते बुरे वक्त पे काम नाई आए, जेकरा ऊपर हमें भरोसा नाई रहा, वो आज हमरे मुसीबत में खड़ा रहा। दिन रात एक कई दीस एक, हमरे डिलीवरी में हमरे सासू अम्मा के इतना देखभाल करे में। भौजी, अपरेशनहा शरीर बाटे, इतना नाई सोचे विचारे के, समझियो? आ हमार नैहर हो, हमार महतारी हो, हमार भाई भौजाई हो, तो काहे नहीं हम करबे? लेकिन दीदी, जितना इनके लोग तोहरे साथे बुरा किए हैं ना, दूसर के हुए तो ताकत नाई, झांकत नाई, लेकिन दीदी माने के पड़ी तोका, एक ठो फोन किहन, पैसा का भी बंदोबस्त पता नहीं कैसे कई दिहे, और सेवा पानी भी अम्मा का करत है, जबकि अम्मा तोका कभो भी आपन बिटिया नाई समझिस। अम्मा नाई समझी, लेकिन हम तो उन्हें आपन महतारी समझत रहन। आ हमार महतारी हुआ महतारी, आ तू हमार भाई, हमार भौजाई, हमार नैहर हुए, तो हम नैहर हमार दुखी में रहे और हम वहाँ बोल दी कि हम ना आइब, ऐसा हो सकत है? बोले वाले दीदी बोल दीन है, जे आपन सग सोदर रहा, जेका माई लेके हमेशा परेशान रहत रही ना, उ सग सोदर हुए, सग सोदर हुए। वो देख लियो अम्मा, आज तार सग सोदर आज तोहरे बुरे वक्त पे कामे नाई आइन है। सही कहत बाटे बेटवा, दिन रात हमार मटका बहिनी इतना सेवा की, इतना सेवा की, रात रात भर सोई नहीं, हमार गोड़ सारे कभो मूड़ सारे, फिर सुबेरे उठ के तोहरे लोग के खातिर नाश्ता पानी खाना कुल ले जा, ले जा हॉस्पिटल में पहुंचावत रही। बहुत सेवा की, भगवान उन्हें सुखी रखे, हमार उमर लागे हमरे मटका बिटिया के। जे कतना दियत रहन, लियत रहन, मान सम्मान दियत रहन, उ नाई कामे आए। जेका नाई समझत रहन, उ कामे आए है। इहे से कहत ही कि केहू के ऐसे नाई करे के चाही। एक बराबर देखो, एक बराबर सबका। हम भेदभाव करत रहन, भेदभाव। सौतेला और आपन समझत रहन, लेकिन जे आपन रहा, उ नाई आए कामे। आ जेका नाई आपन समझत रहन, उ भागा दौड़ा चला आए। मटका बहिनी, माफी मांगी थे, माफ कइ दियो हमें। ए भगवान, जब से आही बस ये माफ कइ दियो, माफ कइ दियो। कितना दाई बोलबे अम्मा, शांत रह। देख तोर पोता है, ओकर मुंह दिया, आरती उती उतार, लइके खेलाओ, माफ कइ दियो, माफ कइ दियो ना बोलो, जौन होई गए तौन होई गए। टेंशन ना लियो, अबहिन हम जाब अब नाई। हाँ, जौलिक हमरे बाबू का काजर आजर नाई लाग जाई, 2-2.5 महीना खोए नाई जाई, एकदम पढ़ाए नाई जाई, तौलिक हम नाई जाब। अपने भौजी के भी सेवा करब और अपने भतीजा का भी। हम रोज नहुआई, मालिश करब। हाँ, हाँ, जीजी, तू ही संभारो एका, हम तो ना संभार मार पाइब। अम्मा, भौजी, भैया, हम आइ गएन। अम्मा, जैसे सुने न कि हमरे भतीजवा के घरे लइके आइन, वैसे हम भागी भागी दौड़ी दौड़ी आवत हई अम्मा अपने भतीजा के देखाए। का करे बिटिया, का करे भागी भागी दौड़ी दौड़ी चली आई? केउ बोलाइस है? जब भागी भागी दौड़ी दौड़ी आवे के रहा, बोलाए जात रहा, तब तो तोहरे पास टाइम नहीं रहा। आज कैसे तोहरे पास टाइम होइगा, भागी भागी चली आई, हैं? अरे अम्मा, ई कैसन बात करत है? खुश नहीं है का हमें देख के, हम आए हैं ताऊ? कैसे खुश रही बहिनिया अम्मा, कैसे खुश रही? इतना बड़ा हमरे ऊपर मुसीबत आए रहा, जब बोलाएन तुहें तब तू आयु नहीं, अब का करे आए बाटियो, हैं? का करे आए हो जब कुछ सब कुछ ठीक होइगा तब? भैया, नाई आपन का करी, नाई टाइम रहा हमरे पास, इही नाते नाई आ पा रहन। तो अब कैसे टाइम मिल गए, हैं? इतना टाइम बर्बाद ना करो हमरे सबके पीछे। जाओ, जाओ अपन घर गिरस्ती देखो, जाओ। सुनत नाई हयू, का कही जात बाटे? जाओ, जब तू हमरे बुरे वक्त पे कामे नाई आयू, तो सुख में आए के का करबू? जाओ, एस मन जानम ना कि एक ठो बिटिया हमार नाई बाटी, एक्के बिटिया बा हमरे, एक्के। जौने बिटिया के लिए हम इतना मरत रहन, अपने उ बिटिया के नीचा देखात रहन, उ बिटिया के नाई हम कोनो समझत रहन, उ भागी भागी दौड़ी दौड़ी चली आए, पैसा कौड़ी बंदोबस्त किहिस, सेवा पानी हमार इतना किहिस, हैं? आ उठ तू। जा बहिनी जाओ, जब हमरे बुरे वक्त पे नाई आयो तो सुख में भी ना रहो। जा अपन घर गिरस्ती देखाओ। हाँ, हाँ, हम जानित है अम्मा, जानित है, इते नाई, जौन मोटका दीदी है ना, उहे कुल सिखाई पढ़ाई है ना तनन का कुछ सिखाइस, तब तोहरे लोग भड़का हमरे ऊपर, है ना? चुप, एकदम चुप। अभी तो तुम्हें बात बोल के भगावत है, ज्यादा अगर बोलबू ना हमरे मोटका बिटिया के बारे में लेके कुछ, तो डंडा से मार के भगाई, भुलाए जब तू हमार बिटिया हो, समझियो? जौने बिटिया खत्ती बिटिया बिटिया करत रहन, हर एक चीज तुम्हें हम दियत रहन, लियत रहन, वो बिटिया का हम कुछ भी नहीं दियत लियत रहन, हमेशा ओकर नीचे ही गिरावत रहन। यहाँ तक ओकर शादी ब्याह भी हम एकदम से गरीब घरे किहन, अतः धनवान घरे किहन, तब्बो हमार बिटिया कुछ नहीं उमा की दौड़ी दौड़ी चली आए। आ तू आए बाटू ओकर ऊपर लांछन लगावे। तो का मालूम बाटे, तोरे तो तिजोरी भरा रहत है, हमेशा लाख 50,000 का मनई रहत ही, कहती हमेशा हमरे लगे रहत है, तो हमरे जब मांगेन तब कहाँ तक चला गया रहता है लाख 50,000, हैं, कहाँ चला गया रहा? ठू ई तहार बहिन हुए, ई हमारे ठू बिटिया हुए, जकरे खाए ना आटत रहा, ऊ कैसे पैसा बंदोबस्त किहिस, ऊ तो हमें ही जानित है, कुल सुने रहन अपने बिटिया का कैसे कैसे ऊ बंदोबस्त किहिस। अपन जेवर पात जौन धरे उठाए रही ना, ऊ कुल बेच दीस, अपन खेत गिरो कई दीस कि हमार भौजाई, हमार भतीजा घरे सही सलामत आई जाए। ओकरे ऊपर तू लांछन लगावत बाटियो कि ऊ सिखाइस पढ़ाइस, ऊ तो परिवार लेके चली वाले मिसी मेहरारू हुए, ऊ का सिखाई पढ़ाई? वही अकिलिया पे पाथर पड़ा रहा, जौन अपने सोना एस बिटिया के समझ नाई पाएन। हाँ, भेदभाव करत चली आएन। लेकिन नाई, अब बस बहुत होई गए। अब हमने बिटिया के ना, अपने बिटिया खान जानब मानब, कभो भी भेदभाव नाई करब। जा यहाँ से, जा बहिनी, जा, खड़ी ना रहो, इतना बड़ा खुशी आवे हमरे घरे, हमरे सबके खुश रहे दे, जा। अम्मा, हाथ जोड़ के माफी मांगित है, हमें माफ कर दे अम्मा, बहुत बड़ा गलती होई गए हमसे, हम अपने घमंड में चूर रहन, चूर। हम ऐसे नाई करे कर हाय अम्मा, हम सोचन कि अगर हम पैसा दे देब तो उ पैसा हमार डूब जाई, हमें नाई मिली, ई नाते हम नहकार दिहन। हम नाई समझ पाएन कि परिवार से बढ़ के पैसा थोड़ी ना होत है। अम्मा, हमें माफ कर दियो। भैया, भौजी, दीदी, तोहरा लोग हमें माफ कर दियो। हमें बहुत पछतावा होत बाटे अपने गलती के, बहुत एहसास होत बा कि हम बहुत बड़ा गलती कर दिए रहन। सही कहती अम्मा, जब दुखे नहीं तो सुखे काहे। हमें माफ कर दो भैया, हमें माफ कर दियो। जा ललका जिज्जी, तूसे ई उम्मीद नाई रहा। सोचे रहन चाहे कि हमरे दुखे में आवे चाहे ना आवे, लेकिन तू जरूर अइबू। लेकिन हम गलत रहन, गलत। तू हमरे दुखे नहीं, सुखे आहू, सुखे। जब जानियो ना कि सब कुछ अब ठीक होई गए, तब आयु है हमन के देखावे कि आए ही हम भतीजा देखाए। हे भौजी, जाए दियो, ललका बहिनी के अपने गलती के एहसास होई गवा तो माफ कई दियो। ए, इतना तू ना हाय फर हो, ऑपरेशनहा शरीर बाटे, हाँ, तबीयत खराब हो जाई तहार। हे भैया, भुलाई जाओ, ना समझ रही, गलती कर बैठी तो माफ कई दिया, जाए दे, तहार बहिन हुए। इतना बड़ा अपने घरे खुशी आए बा तो खुशी खराब ना करो, चल के धूम मचावा जाए। अम्मा, खुश होई जाओ, माफ कई दियो। अब 2 दिन बाद बाबू का छठी बरही लागी, दोनों बहिन सोहर ओहर गाय के नाचब कूदब। अम्मा, टेंशन ना लियो, माफ कई दियो। अम्मा, मान जा, मान जा अम्मा, माफ कई दे। ठीक है ललका बिटिया, अपने बड़की बिटिया के कहे पे तुम्हें माफ कई दी थे, तार ये आखिरी और पहला गलती समझ के। हाँ, हाँ अम्मा, ऐसन गलती अब हम कभो नहीं करबे अम्मा, नहीं करबे। ठीक है बिटिया, चलो तो तैयारी वैयारी करो, छठी बरही के सोहर ओहर गाओ और नाचो कूदो, फिर नेक चार मिली तोरे लोग का। ठीक है अम्मा। भौजी के भइल ललनवा आंगनवा बीच ठाड़ भए हो। भौजी के भइल ललनवा आंगनवा बीच ठाड़ भए हो। हे भौजी तोहरा तो भइल ललनवा कंगनवा हम लेबई हो। हे भौजी तोहरा तो भइल ललनवा कंगनवा हम लेबई। कैसे सौरिया में पड़ गइली हो, दुबरा गइली बालम। जब से